कुकुर, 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 कुकुर। का रे डॉक्टरवा सारे, पूछे ना पहले सुइया चाप दिए। एंटीबायोटिक, मर्ज कोई रहेगा, लाभ मिलेगा। पकड़ा हाथ, पकड़ा, पकड़ा हाथ, पकड़ा, पकड़ा। अरे डॉक्टर, ई का कइ दिहा? जान मार देहे का? इतना तेज चिल्लात है। अरे यार, कट्टा ही तो लगाए खून निकरे बदे। खुनवा निकरे ना, जचिए कैसे करब? Doctor Nangali, please pick up the phone. Doctor Nangali, please pick up the phone. Doctor नंगालिया, phone उठाओ। डॉक्टर। हेलो, अरे तोहरे माई के पता बा हम्मे यार, तोहरे माई के तबीयत खराब बा, दवाई देक बा। हाँ, हम डिस्पेंसरी पर से निकल चुका है, देखत ताकत आवत है। अरे यार, डिस्पेंसरी पर से हम निकल चुका है। हाँ, चापे हैं एकदम। डिस्पेंसरी पर ना आ सकत हन केउ, घरे बुलावत हन। अब भाई एमबीबीएस डॉक्टर के लगे जाही, 200 रुपये पहले फीस देही, 4 घंटा लाइन लगाई, तब जाके डॉक्टर के देखाही। घरे बुलावत हन। हमार पेशेंट हमें कुछ ज्यादा ही परेशान करत है। कौनो बात नहीं, हमार नाम हौ डॉक्टर नंगाली, हमार इलाज करे के तरीका है बंगाली। देखा, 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 ये हो, देखा, ऐसन फैल बैठी, ऐसन फैल बैठी ना, ऐसा लागत सोफा लगा, सोफा बैठी हैं। तोरे सबके पाछे हमार जीव रोग भैया हो गए, जानू। सबेरे पाती दा, संझा के पाती दा, आ दोपहरे पाती दा, 12 बजे रात को सोए पाती दा, तोरे से हमार जीव रोग भैया, तोरे सबको जल्दी हटाई। अरे यार, देखा, इन्हें देखा, पाती डाले, पाती खाए के ना, डंठवा ना छोड़थिन, डंठवा खात हईन। हैं? तो सबके जल्दी बेचब, जल्दी हटाई। जानू, हैं? तो सबके हटाई, बस तुरंत मुर्गी दियाई। अरे भाई, पतोहिया का भाई? पतोहिया? ए पतोहिया का भाई? बाबू, बहुत तेज पेट पिरात बाटे। अरे हमें। ए पतोहिया, ते टेंशन ले जाने, नंगले डॉक्टर गाँव में आइयो है, ओके फर्दनी बुला लेके आवत है, जाने? का रे यार, डॉक्टरवा कहाँ रह गया भाई, आई नहीं? फोन लगा रहे भैया, बस होते होंगे। कुकुर, कुकुर। चुप रह, कहत है। अरे, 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 देखा सारे के। कुकुर, कुकुर। चुप रे। कुकुर। देखा। कुकुर, कुकुर। हटा, आवा भाई, दो। हटा। कुकुर। कुकुर, कुकुर, कुकुर। का रे डॉक्टरवा सारे, पूछे ना पहले सुइया चाप दिए। एंटीबायोटिक, मर्ज कोई रहेगा, लाभ मिलेगा। अब बतावा नहीं, समस्या का है? अरे यार, पहले सुइया चाप दिया, अब पूछा था मर्ज का है? हमार नाम हो डॉक्टर नंगाली, हमार इलाज करे के तरीका है बंगाली। एंटीबायोटिक इंजेक्शन लगाए, कौनो भी मर्ज रहे, कवर करे, मरे न देन। अब बतावा, का समस्या बा? का बताई डॉक्टर साहब, सबेरवा उठेन, चला गएन जंगले, तब से एक जने आयन दौड़ते, कहत हैं, "तोहरे भैकड़ा जौन हो जंगलवा में गिरा है।" और हम सब तुरंते जैसे जंगल में पहुँचत है, देखत है गिर के कुकुर कुकुर चिल्लात हैं। अरे बाप रे, माने जटिल समस्या बा। जांच करे क होई इनकर। जांच? कैसन जांच डॉक्टर साहब? अरे खूने के जांच यार, और कैसन जांच? खूने के जांच करब तब तो पता चले कि अंदर बीमारी क्या है। करें जांच, करें। गिलासा लियावा। ए, चलो, जो गिलासा ले, गिलासा। ला भैया। हम्मै का देत है, नहीं दे। ला डॉक्टर साहब। पकड़ा हाथ, पकड़ा, पकड़ा हाथ, पकड़ा, पकड़ा। अरे डॉक्टर, ई का कइ दिहे? जान मार देहे का? इतना तेज चिल्लात है। अरे यार, कट्टा ही तो लगाए खून निकरे बदे। खुनवा निकरे ना, जचिए कैसे करब? अरे, ई कवन जांच करे के तरीका है? बताए न तोहें कि हमार नाम हो नंगाली, हमार इलाज करे के तरीका है बंगाली। राजू नहीं ते। पकड़ा, पकड़ा, पकड़ा रहा। ला, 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 पट्टी करा, पट्टी करा, पट्टी करा, पट्टी करा। हे डॉक्टर, हे डॉक्टर, जल्दी चला, हमरे पतोहिया के बड़ी तबीयत खराब बा, जल्दी चला हमरे घरे। मरई वाली है इनका। जवन तमाचा मारा, तोर डॉक्टरी तोरे गांड़ी में घुस जाए, जाने। जल्दी चल, हमरे पतोहू पेट पिराता। तई थमा रहा, देखत है इलाज चलत बा। हाँ, कहत है, जल्दी, जल्दी चला डॉक्टर, जल्दी चला। 10 मिनट रुका रहा, चलत है। तो सादा पेपर लिया आवत है। अरे, तो ऊ का होए? अरे, जांच होए। ऊ का होए? वही पर गिराए खुनवा, वही पता चले ना कौन बीमारी बा, कौन बीमारी नाई बे। हला ला। कहो डॉक्टर, ई पेपरवा मर्जिया लिखाई जाए का? ना, छप जाए। ई पेपरवा पर जब खुनवा गिराइब ने, चाहे जवन मर्ज होए, उ आपन रंग दिखाई दी। पकड़ा। ओहो। का डॉक्टर साहब? ये नहीं, कुकुर सरापा होई है। कुकुर सरापा? ई कौन मर्ज हो डॉक्टर साहब? बड़ी खतरनाक मर्ज है, बहुत खतरनाक मर्ज बा। अब इनकरे गलती से खाली भई बे। कौन गलती की है इनकरे डॉक्टर साहब? गलती से। कतौ कुत्ता कुत्ती संभोग करत रहन, आ ये बीचे में लाठी लेके मार देहन। अब वो कुत्ता गुस्साए के ने सराप दे देहेस, अब कुकुर सरापा हो गया। तब कुकुर कुकुर करते डॉक्टर साहब ही। हाँ, सही पकड़े, तबे कुकुर कुकुर करत है नहीं। तो कैसे ठीक हो डॉक्टर साहब? इनके दिमाग में पानी चढ़े, इनके दिमाग में पानी चढ़वाई देबे ना, 10 मिनट में चंगा। अरे डॉक्टर, चढ़ावा जल्दी, चढ़ावा। चल, चल, चढ़ावा, चढ़ावा। Okay, give me some time. ए, डॉक्टर साहब, ये आधा बाटल काहे चढ़ावत है? तय नहीं है का? और के पेशेंट नाई कुकुर सरापा के? राजू नहीं थे। सीजन चलत, सीजन। अभी सीजन में बहुत जने गलती करत हैं। उनसे देख के रही ना ये, तो जहाँ जौनो भैंसे हैं, तो ले जाए गोजी से। तो चढ़ाए के आवत है, तीन चार जने के चढ़ाए, जेके जितना जरूरत उतना चढ़ाए है, इतना बचा बे तो नहीं चढ़े। आराम हो जाए डॉक्टर साहब? आराम ना, एकदम चंगा हो जाए यार, काहे घबरात? चढ़ावा, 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 जल्दी करा। हमार नाम हो डॉक्टर नंगाली, हमार इलाज करे के तरीका है बंगाली। पकड़ा है। पकड़ी पकड़ा, ना? हाँ, पकड़ा, पकड़ा, उठाए रहे कि नीचे करे जी, उठाए रहे, पकड़ा। एक काम करा, ये बैग हटावा, बैग हटावा, बैग हटावा, बैग हटावा। लेटावा। ए, लेटा, लेटा। अरे, अरे, शांत, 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 शांत। ठीक है, आ जावे, शांत रह, शांत रह। कुकुर, कुकुर, कुकुर। कुकुर। अरे, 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 पकड़ा यार, पकड़ा, पकड़ा। कुकुर, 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 अरे, कुकुर, अरे, अरे, कुकुर, अरे। कुकुर, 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 हो, हो। अरे पकड़ा यार, आराम से पकड़ा, चाहे पकड़ा के जो ना। कुकुर, कुकुर, अरे, अरे, कुकुर। भाई को, डॉक्टर, गरिया दिया राजू। कुर, कुर, हो, हो। तुम्हें का लगा, इन्हें गरिया है? हो। इन्हें ना गरिया है। हो। इनकरे बीमारी गरिया है। चला, चला, चला। इनकी बीमारी। कुकुर, कुकुर। पकड़ा, ए, कस पकड़ा यार, कस पकड़ा। ए, बाटल उठाओ, बाटल उठाओ, बाटल उठाओ, बाटल, बाटल उठाओ। कुकुर, हो। वाह, वाह। और, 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 और। अब पकड़े रहा, ऐसे पकड़े रहा, ऐसे पकड़े रहा, ऐसे पकड़े रहा, ऐसे पकड़े रहा, हाँ, पकड़े रहा, पकड़े रहा। पकड़े थे डॉक्टर साहब। अरे का भाई, ऊपर करा, ऊपर करा, नीचे जिन करे। काटन से। कुकुर, कुकुर। ठीक है न हो? हाँ, ठीक है डॉक्टर। हाँ, ठीक। हमारे घर चला डॉक्टर साहब, हमारे घर। ऐसन हो, 1 घंटा में पानी चढ़े आराम आराम से। जब तक नहीं पानी चढ़े थे, तब तक हम और पेशेंट देख के आवत है। ठीक बा ना? हाँ। अरे क्या ऊपर ही कह रहा है, नीचे जिन आवे दी है। हाँ। चला घर का कई बात है। देखा पानी, नली निकले ना पावे। हाँ, ठीक हो रहा है। चला, बैग दो, बैग ला, बैग ला, बैग ला। चली देखी तोहरे पतोही भाई। ऊपर ही करे रहे। 10 मिनट लेते लेते आधा घंटा हो गया। कहाँ थे भैया? एकर हथवा गोड़ा बांध दी का? अरे सारे, 1 घंटा के बाद होते हैं, हथवा चाप के पकड़े रहे, गोड़वा पकड़े रहे। कुकुर, कुकुर, कुकुर। कब से पेटवा पिरात तोरे पतोहिया? अरे डॉक्टर साहब, जैसे हमरे पतोह पेट पिरात, वैसे तोरे लगे भाग के आए हम। बहुत सही करे, हाँ। हम तुरंत आई गए। लेकिन डॉक्टर साहब, कहा थे का सबके कुकुर हो सकत का, मतलब? कुकुर सरापा? हाँ, कुकुर सरापा हो सकत का? बिल्कुल हो सकत, सबके हो सकत। जे गलती करे, ओके हो जाए, चाहे जे रहे। अच्छा, मतलब जे के गलती करे, ओकरे हो जाए। कहीं तू तो नहीं गलती करे है? नहीं, गलती करे वाला रहे। देखिए, जब बज गए ना, गए घर में गोजी लेके तान के मारे जाते, तब से याद आई है। का करे, केहू काम बिगाड़ी हम। हाथ बिगड़ा बाबू जिन करे, गलती करबा ने, तोहे बड़े बड़े डॉक्टरों न बचाई पे। हम ना गलती करे डॉक्टर साहब। हाँ, आवा। हम गलती करबे नहीं करे। आई हो माई, हमार पतो दर्द नाते बताओ, मरत होए के घरे के होबो ना करा। अरे ए डॉक्टर यार, बाहर कहाँ जात है? हमार घर एहर हो गई। शांत रहा यार, हमार घर एहर है। एहरिया से देखे चली। देखे चली एहरिया से। दर्द नाते मरत होए हमार पतो। कहो, डॉक्टर के फोनवा सुबेरवा ही लगा रहे, लेकिन अबे आए नाई। अरे, तोहई एक्कई नाई हऊ, जवन आ जाए। ओकरे पास बहुत मरीज हैं, सबके देखत ताकत आए। अब उतना ज्यादा सीरियस मैटर नाई बा, जितना तू उतलान हऊ। बोलबा, गोर्राबा ज्यादा तू। तोरे बस के कुछ बा नाई, खाली पकड़ पकड़ बोले जाना था। का जाने कब डॉक्टर। डॉक्टर आई है। का हो, का दिक्कत बा यार? डॉक्टर, हमरे लड़के नाई होत हन। तो हम होवाई देई क्या? हैं? अरे तोरे लड़के ना होत तो इनसे कहा, हमसे कहत हो, हम होवाई। अरे डॉक्टर, इनके बस के कुछ बा नाई, होवावत हन कहिए से, लेकिन होत नाई बा। जनम घोंटी पियावा, जनम घोंटी। 5-5 ml दोनों जने दोनों टाइम पिए। अरे जनम घोटिया, पिए से लड़िका होइ जाए का? का समझत है? हैं? हमार नाम हो डॉक्टर नंगाली, हमार इलाज करे के तरीका है बंगाली। पकड़ा हो, चला चला। ला पिया जनम घुटी, पिया, 5 किलो क होए। ये। डॉक्टर नंगाली। बाजइ लागू। अरे तोहसे तो एकदम हैरान होइ गई हम, जब देखा तब tin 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 tin. ये क्या? राजू हमार फोनवा काट दिहे। जौने हिसाब से हमार फोन काटे है ना, जान लगे एकदम जर के राख होइ गई। लेके हट देने क्या देने नहीं इतना जल्दी लगी बाटे। मेहरारू हमार फोन करत रही है। ऐसा ना डॉक्टर साहब, जल्दी चला, हमरे पतोहिया बहुत पेट पिराता, जल्दी चला। जाना? जल्दी चले। चला। हमार नाम हो डॉक्टर नंगाली। हाँ, समझ गए, तोहार इलाज करे का हमार बंगाली। इलाज करे तरीका है बंगाली। से बाहर देब तो बाहर उज्जर होइ जाए। कब सुनत है ये तोहार डायलॉग। हाँ, अब डॉक्टर साहब, अब जल्दी से, अब। अब डॉक्टर साहब, अब। अब। अब डॉक्टर साहब, अब। अब डॉक्टर। देखा डॉक्टर, बहुत परेशान बेचारी। ए डॉक्टर, पहले बात सुना। ए, देखा, तनी मोटकी सुइया जिन लगाया, हाँ, बहुत दर्द करे बेचारी के, पतरका सुई लगाया कुछ दिन में, हाँ, तब दर्द ना करे, जाने? हाँ, पतरका सुइया। शांत रहबे कि ना यार तू? बधाई हो, तोहार पतोह माई बनाई वाली बाटी। अरे, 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 लकड़ू, ए लकड़ू, लकड़ू, ए लकड़ू, लकड़ू। अरे, अरे। का हो? खुशखबरी सुन बेहोश होइ गया तू तो। पहिला अइसन इंसान देखत है, जवन खुशी के नाते फूट फूट के रोवत है। खुशी के नाते ना रोवत है। तब केथा बदे रोवत है? बेटवा हमार 5 साल से घरे ना आया है, उ दुबई बा। ओ, बेटवा दुबई, पतोह प्रेग्नेंट। समझ गए। इहे के नाते कही जात है, पतोह के ऊपर ध्यान देके चाहे। कहाँ जात है, कहाँ आवत है, कहाँ का करत है। बतावे, बेटवा विदेश में, पतोह बन गई माई। नहीं डॉक्टर साहब, हमार पतोह घर से बाहर ना जात रही, घर ही रहत रही। गजब बतियावत है यार, जब तहार पतोह घरे से बाहरे नाई जात रही, त का वैसे ही पेटवा में आई गया कि तू होवाई दिहे? इहाँ जवन हवे केहू लड़के ही नाई होत बाटे, इधर दवाई करते हैं। तू राजू, बहुत बड़ी गलती कर दी। मोह डॉक्टर साहब बचाई ले। डॉक्टर साहब, बचाए डॉक्टर साहब, नहीं हमार गाँव बड़ी बेइज्जती हुई। मतलब भ्रूण हत्या? I am sorry, भ्रूण हत्या महापाप है। भ्रूण हत्या कानूनन अपराध है और ये अपराध मैं नहीं कर सकता। जैसे ए ने, अब वैसे करे। हम चलत, जय राम जी। ए, डॉक्टर साहब, बचाई ले। देख, बचाई, बचाई कुछ ना, जैसे जैसे मजा ले आया ना, वैसे खिलावा, तारे बेटवा आए, तब मजा आए। बचा ले, बतिया से ना बड़ी बेइज्जती होई गाँव में हमार। तहार बुढ़ाई तोहरे गाने में डाल दी। बैठ पतोहिया, बैठ, बैठ। पतोहिया। अब का होई बाबू? ते टेंशन जिन ले, उ सार घरे वाला रहे ने, ओके फोन लगा के मने कह दे कि ते तू 10 साल बाद आया। नाहीं बाबू, ओ जहाज बैठ के बाटेन, कल सुबेरे आ जाइए।